अरे लाई अउती, लाई अउती अकठी रजाई, ये चुलबुलावा के माई। ते आई गई जड़ावा के दाई, ये चुलबुलावा के माई। और लाई अउती अकठी रजाई, ये चुलबुलावा के माई। चुलबुलावा के माई हो, चुलबुलावा के माई। दौड़ लई आउ अकठी रजाई, ये चुलबुलावा के माई। रजाई ना, अब तुहे गद्दा लाइक दइ दियब। चदरा ओढ़े बैठा है, तब इनका जाड़ा लागत बा। जाड़ा का जानी कहाँ बहिया इतना ज्यादा होत बा, इनके जूड़ी घेर लेहे बा। अरे मोटका, हाँ ना होत बा जाड़ा। देखत यहाँ, अबहिन से इतना विकट ठंडी होई लागी, तो जनवरी फरवरी में तो मारिन डराई ठंडिया। लागत बा अबकी बहुत विकट ठंडिया होई रे चुलबुला क माई। तो कहा छेदी काका बची गए कौनो खान, नहीं तो ठंडी केहू छोड़े वाली थोड़ो बा। हाँ भैया, ई ठंडी केहू चीन्हत उन्हत नाय। जब जब भाई ठंडी आवत है, जान लिया गांव के जितना बुढ़वा बुढ़िया है, सबका नंबर लाग जात है। देखा अबकी है तो चार पांच बुढ़वा बुढ़िया हमरे गांव में, वनहु के उठाए लई जाए भाई, ये ठंडी में नेवता मिले तेरही के। हाँ भैया, बहुत दिन होइ गया, तेरही के नेवता ना मिला कहूँ खाए का। हाँ, बस बैठ के यह मनावा बनावा कि जल्दी केहू मरे, तेरही के नेवता खाए के मिले तुहे। जा तेरे मनई के तुहू जैसा हा। अरे मोटका, कुछ गलत थोड़ा कहत हई। ए बूढ़ पुरनिया बा, चली ना पावत बा ठीक से, हगी मोती ना पावत बा, तो मरी जाए बढ़िया बा। कहो भैया, सही कहत है कि नाय? अरे भाई, हमरे वारी तो भाई ठंडी होए लाग मजे का। तोहरे सबके ओरिया ठंडिया होत बा हो कि नाय? हाँ, देखत हा भैया, कम्मर ओढ़े है, टोपी लगाए है, लेकिन तब भाई थरथरावत बा देही हम। अरे जब कहियो नहाबा ना तो ठंडी तो लगबे करे। अरे मोटका, का कहिया नाय नहाई थी भाई, चौथ रोजवा तो नहाए रहन, का रोजे नहाबे करी? देखत है पानी कितना कमी होत बा पूरे देश में। पानी बचावत है हम, इतना बढ़िया काम करत है, तुम मोटका उल्टा सीधा बोलत है। अरे बनवारी बेटवा, आहा हो घरा। अरे छेदी काका, राजू देखात नाय ना तुहे, कावा बैठा है तोरे सामने में। जा बनवारी बेटवा, तू कम्मर उम्मर ओढ़े बैठा राजू, हम तो चीन्ही ना पायन कि तू हिन हुआ। अरे अब का करी हो छेदी काका, देखत हा ठंडी चापे बा एकदम। जा भैया, अबहीं कहाँ राजू इतना ठंडी होत बा कि चदरा वदरा साट के बैठा, टोपी ओपी लगाई। अरे काहे ना होत बा हो छेदी काका, देखते ना संझा कितना जोर जाड़ लागत है। अरे छेदी काका, इनका तो जाड़ा 12 मास लागत है। अरे छेदी काका, कैसी झोरा झंखड़ा टांगे, बढ़िया सज धज के कहाँ निखरा है, कहूँ जाता है का? हाँ हो दुलहिन, जात है एक ठी रिश्तेदारी में नेवता मिला बा, तो वह हम कहें तो सबसे बताए दी, घरा हमार देखे रहा तब तक, एक दुई दिन लाग जाए की जान हमें। नेवता? अरे छेदी काका, कहाँ नेवता पाए गया हो तू? राजू हियाँ कहिया से नसीबे ना होत बा सारे नेवता एको। अरे बनवारी बेटा, हमरे भयवादी में एक जनी बूढ़ी रहिन, वनही खतम होइ गए रहिन, तो वनही तेरही के नेवता मिला बा हो। तो वहीं जात हई, आज जाई, चला जाई, पूड़ी उड़ी खाए आई। अरे छेदी काका, हमहू ले चला अपने सथवा हो, नेवता खवावे। हाँ, छेदी काका रे, बड़ा दिन होइ गया, कहूँ नेवता ना खाए के मिला बा। हमहू ले चला हो सथवा अपने, तेरही के नेवता खवाए लावा हमहू छेदी काका। अरे बनवारी बेटवा, ई का कहत हा यार? हमें अकेले के नेवता मिला बा राजू, तुमका कहाँ लहे चली? छेदी काका, छेदी काका, अकेले जाना नहीं, हमें छोड़ के, हमें छोड़ के, तेरही के नेवता खाई अगर तू जाते हैं, हमहू के सथवा ले चला, हाँ, ले चला। ए छेदी काका, वादा निभाना, हमहू का पूड़ी और सब्जी खवाना। छेदी काका, छेदी काका, अकेले जाना नहीं, हमें छोड़ के, हमें छोड़ के। ए मोटका, तू कहाँ जाबू तेरही के नेवता खाए? काहे ना जाबे? का तहिन अकेले नेवता खाए जाना था? ए छेदी काका, अब हम ले चलावे पीछे बैठाए के, तेरही के नेवता खाए जाओ। बहुत दिन होई गया रहा छेदी काका, पूड़ी सब्जी के नेवता ना खाए के मिला बा। अरे दुलहिन, तुहू जस बात करती हा, कहाँ तोहरे सब जाबा? कहत हई खाली हमहिन का अकेले नेवतवा मिला बा, तोहरे सब कहाँ जाबा हुआँ? अरे छेदी काका, अरे बहुत गरीब आदमी है, सुन लिया हो छेदी काका, हमरे सबके फरियाद सुन लिया। जाते यार बनवारी, तुहू जस बात करत हा। जान ना पहचान, मैं तेरा मेहमान हुआ, जाजू जाबा तू बिना बुलाए नेवता खाए। ए यार, भइवादी क बात या, हुआँ जेतना मनई क नेवता दे होइहैं बेचारे, ओतने खाना बनवाए होइहैं। हाँ, तोहरे कुल घरे के लेहे चली, हुआँ पता चले खनवा उनके कम परि जाए। अरे छेदी काका, ज्यादा ना खावा जाए हो, हमरे सब दू दू पूरी बस खावा जाए। अभी थोड़ा बाकी मनई की जितना गिने हैं, उतने हिसाब से खाना बनाए होइहैं, कुछ ज्यादा बनवावत मनई। अरे बनवारी बेटवा, समझा करा हो, देखा नात रिश्तेदारी क बात या, हुआँ बेइज्जती नाय करवावे के बा जान्या। अरे चिंता ना करा, अब देखत हा लगन आवे वाली बा राजू, हमें नेवता मिलबे करे। चला जेतना खाए के होए खात जाया कुल। अभी तेरही के नेवता आया यार, यहमा ज्यादा मनई के जाब ठीक नाय न जान्या। यही के मारा हम सुखवा उखवा के नाय बताएन, हम कहेन कल्ले में निकल जाई, नहीं तब उन्हें बताइ दिया तो उन्होंने वो सारे पिछुआई लेइहैं। अरे सुखवा, ई छेदी काका तो कहूँ नेवता खाए जात हैं बे। हाँ हो मामा, ये देखा तो बहुत बड़ा गद्दार निखरे छेदी काका। अपने सबसे बतउबो नाय किहिन कब दाएं। रे सुखवा, कई दिन से यहाँ नून भात खात खात सारे हमार जीव अकताई गा बा। अरे कौनो जुगाड़ लगाओ बे, छेदी काका तोर तो जान पहचान बा तगड़ी। कहि दे अपने सब का लेहे चले सथवा। हाँ, हाँ, रह जा मामा, रह जा। देखी बनवारी, बनवारी का कहत है। हाँ, हाँ, रह जा सुखवा। अगर बनवारिया का मोटका का लइ जाए के हमियाइ गए, तो अपने सब पिछुआई लिया जाए। हाँ, साथे चला जाए नेवता खाए तेरही। हाँ मामा, हाँ, थोड़ी देर और रुक जा। देखा बनवारी बेटवा, अब लेट होत बा जाने हो। हमें जाए दिया, तोहरे सबकी ताईं वहीं से हम पैक करवाए लाउब एक ठी पन्नी में सब्जी और पूड़ी, ठीक है? जा छेदी काका राजू, पैक टैक करवा का लउबा राजू, लाओ लाओ थिया सेरा जाए, सारे मजे सब बेकार होइ जाए। ए पूड़ी सब्जी के मजा गरमा गरम खाए में रहत है। हाँ छेदी काका, लेहे चला हमरे सबका, ज्यादा ना खावा जाए हमरे सबका, चिंता ना करा जाने, ज्यादा से ज्यादा हम चार पूड़ी खाई थी बस, वह लेकिन गरमा गरम खाए में हमें बढ़िया लागत है। ए मोटका, उ तो जनबई करित केतना खात ही तू। चार पूड़ी ने, 400 पूड़ी खाए लेबू तब्बो तोहार पेट न भरे। अरे कुछ कहता छेदी काका? अरे नाही बनवारी बेटवा, कुछ ना है, बस वैसे है। अच्छा चला, अब तोहरा सब यार रिगरियाइ गा हा, तो चला तोहरे सबका खवाए लाई। अरे बहुत बहुत धन्यवाद छेदी काका, जाना गरीब आदमी के तू कल्याण कइ दिहा हो छेदी काका। इहे जान लिया सालन होइ जात बा, तेरही के नेवता ना खाए मिला रहा। अच्छा तो चला अपन वाली साइकिलिया लाई लिया और चला फिर चला तोहूँ खवाए लाई तेरही के नेवता। अरे छेदी काका, केतना बढ़िया मनई हा तू, माने करे। अरे अकेला, अकेला, ए कहाँ चल दिहा? हमरे सबका भुलाई गया का? अकेला, अकेला, कहाँ चल दिहा काका? अकेला, अकेला, कहाँ चल दिहा? अरे सुखवा। अरे यहाँ ना भैया का तो आ गए का? हाँ, तेरी क्या आ गए, है ना, सारे पनौती लगावे। अरे छेदी काका, कहाँ यार ऐसे दगाबाजी करबा हमरे साथे? हमरे सबसे बिना बताए राजू तेरही के नेवता खाए निखरत हा अकेले अकेले। अरे सुखे बेटवा, उ अकेला के नेवता मिला बा बे, तो का करी अब, वह जात रहेन। अकेला के नेवता मिला बा तो बनवारी का भौजी काहे लइ जात हा सथवा? अरे छेदी काका, कम से कम हमरे सबका यार एक दाएं पूछ लिए के रहा, देखत हा राजू खाए बिना मरी जात है हमरे सब। सारे 10 दिन से ही सुखवा है, नून तेल खवावत बा। काव करी मामा, और काव रहिन गा बा घरम, कुल तो रुपया लूट लिहिस ई बनवरिया सार। सारे सुखऊ, हम तोहार घर सारे लूटे है? सारा हमरे ऊपर अबजस लगाए ना, ना सारे अब्बा यहीं गिराए गिराए मारे बीसन लाठी। कौन अबजस लगावत है? जौन सही बा वह बतावत है। सही बात कहे सबका मिर्ची लागत है। हाँ, सही तो कहत बा हमार सुखवा। सारे तुहिन तो कुल हमार रुपया हड़प लेहे हा। केतना रुपया हम कमाए के लाए रहन सऊदिया से, सारे कुल हमार लूट लिहिस तै। बात है सकुनी मामा, जबान संभाल के बात किहा हमसे। हाँ, अंजू पंजू ना समझे हमें। बनवारी पांड़े नाव बा हमार, बनवारी पांड़े। अरे यार, झगड़ा ना करत जा, तोहरे सब झगड़ा ना करत जा। अच्छा चला, सबका लाई चलत हई, सबका चला तेरही के नेवता खवाई लाई। ला पूड़ी सब्जी खाबा तब तोहर सबका दिमाग ठंडा होए। अरे चला हो छेदी काका चला, बड़ा दिन होइ गया पूड़ी सब्जी ना खाए के मिली। सुखे बेटवा, एक ठी पन्नी वन्नी ले लिहिस पे, वहीं भर के लाई आवा जाए पूड़िया सब्जिया। अने दो चार दिन के और जुगाड़ होइ जाए। हाँ हाँ ठीक बा मामा, ठीक बा। चला चुलबुला बप्पा चला, अरे साइकिलिया निखारा चला। हाँ चल रे चुलबुला माई। अरे हाँ, एक बात और, एक ठी पन्नी जौन ले आओ घर मा से, वैसे आवत के पुड़िया सब्जी बांध ही लावा जाए, तो हमें एक दुइ दिन का जुगाड़ और होइ जाए। अच्छा ठीक बा, ठीक बा, लेके आवा।